से हमें नीक नाई लागत बाय, हमार जियरा नाई लागत बाय। कुछ होइया बा का हमरे नैहरवा में? लावा अपने अम्मा के हम फोन लगाए के तनी पूछ लेई। हाँ, काहे हमार मन नाई लागत बा ससुरवा में? हेलो अम्मा, गोड़ धरत बाटी। और अम्मा बता, कैसे बाटी? गाँव से बाटी जीव जंगरे से? हाँ हमारी अम्मा, अरे काहे ना हमारी अम्मा तू जीव जंगरे से रहबू? का तू बिगड़ले बाटू? ए हमारी अम्मा, झंखई उ जे बिगड़ले होए, तू तो बहुत मोती दान में लुटाए बाटू। हाँ हमारी अम्मा, तुहे कुछ नाई होई। और हमारी अम्मा बता, गाँव गाड़ क मनई बाटन बढ़िया से जीव जंगरे से? चलू हमारी अम्मा ठीक बाय। का बताई हमारी अम्मा, कानी काहे हमें दुई दिन से न नीक नाई लागत रहल है और हमार दहिनी अखिया फरकती रहली है। जनबे करेली हमारी अम्मा, दहिनी अखिया जब हमार फरकैले त शुभ नाई होत। यही के नाते हमें अपने अम्मा के है ना फोन लगाई, कहनी पहले अपने अम्मा का हाल चाल लई लेई। हे अम्मा, हऊ मोर भिखमंगवा भौजैया कैसे बाय? अतनी बेर झगड़ा वगैरह नाई करती बा ने? अरे हमारी अम्मा, ओके छूट मत दीहे, ओकरे हाथी में मलिकाना मत दीहे, नहीं तो हमारी अम्मा जान लिए तोरे मलिकाना लई के, अब जान लिए हमारी अम्मा बाद में तोरहे सासती करी। आँख धोई के त भतार काटी कुछ नैहर में देखे नाई बा, आइल बा ससुरे में देखले बा त बौराइल बा। हाँ हमारी अम्मा, उ तो जनती बाटी, न तोरे एक पैसा की इज्जत कदर करती, न हमरे है इज्जत कदर करती। अरे कुल त कुल अपने मर्दे की इज्जत कदर नाई करती हमारी अम्मा। ते ससुर मेहरारून के हाथे में मलिकाना सौंपब नाई ठीक है। का तुहे बताई हमारी अम्मा, जब यहाँ का सासू नंदिन का हाल चाल पूछे लागलू ने, त हमारो जियरा उयरा जरि जाला। का बताई, है नाई जनतू कवनी मेरी कुली हईन। सासुई हमारी अम्मा बड़ी सासती हमार करैले बा, सासती करैले। अब कहाँ ले हम बताई हमारी अम्मा, अगर हमार कहानी सुने लगबू ने, ते अब्बा वहीं भकरी भकरी रोवे लगबू, फिर अपने बिटिया के अपने लगे बलाई लेबू। यही के नाते अम्मा कुछ बताई त नाई अपने विपतिया, ससुरवा में जवन परत बाय तवन गाछत बाटी। अरे हमारी अम्मा जान ले, जवने दिने हमार ससुई मर जाती ने, हमार घर पाक होई जाता, पवित्र होई जाता। आ देखत त हई हमारी अम्मा, हमार दहिया केतना त पाली पोस के भेजे रहली, दिनों पे दिन हमारी अम्मा नोने की नाही हम घटल चली जाता बाटी। ओह रहत रहनी है, 2 लीटर दूध बनाए रहलू, फल खात रहनी है। हाँ, आ यह तो हमारी अम्मा कुछ नाई, कानी का तू देखी के हमारी यह बियह गवन कई देहलू, एन्हे दलिदरवन के कुछ नाई बा, घर में भूजल भांग तक नाई बा। अब का हम बताई हमारी अम्मा, हमार विपत्ति सुनबू त दांते तर अंगुरी दबैबू। हे अम्मा, चल रखत बाटी, चलू हमारी अम्मा, गौ से रहो जीव जंगरिया से। का बताई हमारी अम्मा, बुढ़ंची होई कहीं से आड़े ओलते से कनवा पार के सुनती, ओका त यह आदत नीक नाई बाय। हम जब तोसे फोन बतियाइली अम्मा, तब नेपे नेपे आड़े ओलते से सुनती रहाइले। का अम्मा? हाँ, उहे अम्मा, दोनों एकदम हमार सास और तोर पतोह, दोनों मिलके हमने का माई धियन का बड़ा नरक करे बाटिनी। और हमरे जैसन नंदी त खोजे लगी, हम जानत बाटी भतार काटी पूरा गौवा में नाई पइहे। एतना हम उन्हें मानत रहनी, जानत रहनी, तब भतार काटी हमें देखा नाई मंगतिन, देखले के बाद अब फार खाइनी हमें। हाँ अम्मा, उहे सोचत बाटी, उहे सोचत बाटी अम्मा, जाई आज फल वाला खरीद के धई लेई, आ चुप्पे चुप्पे गत्ते गत्ते रोज भिनहुक भिनहुक खाबे अम्मा। हाँ हमारी अम्मा, यही घर घटत बा हमारे देहिया नोने की नाही ने, त हम बहुत जल्दी एकदम लावाही होई जाबे। हमें लूह मार देई ने हमारी अम्मा, हम झुरंठाई जाबे। हाँ अम्मा, हाँ हमारी अम्मा, नाई जाब खेते बारी में, जब तू कहि देहलू त नाई काम धंधा करब, बैठब। तब का हमारी अम्मा, दू दू ठी हमरे देवरानी बाटी, त हम काहे खातिर खाना पीना में हाथ बटाइबे? का अम्मा? हाँ अम्मा, आलूओ खोदइ के बा। का करब अम्मा खोद के आलू, जब बुढ़ंची अपने बिटिया के बोरा बोरा पठवाई देले, ओकरे सात बेर बुढ़ंचिया के गरज परी, त खोदवाई भेजवाई बिटिया के है ने। तही बता हमारी अम्मा, हमार देहिया नोनी अस घटती बाय, बुढ़ंचिया त नाई कहती बाय, ले अपने पतोहिया के फल खियाई दे, दूध पियाई दे, एक आध लीटर घिउ पियाई दे। बतावा हमारी अम्मा, हमरे कहाँ से जांगर बाढ़ी? आ जब जांगर नाई रही त काम धंधा कहाँ से होई? नाई अब की अम्मा, न आलू खोदे जाब, न सरसों कटिया करब, न गेहूं के कटिया करब हमारी अम्मा, कुछ नाई करब हमारी अम्मा। हाँ, हाँ अम्मा, हाँ, जैसन देखब ने वैसन ना होई त हम तो रहे केहन चली आइब घाटी भरे। हे अम्मा, चल रखत बाटी, जानत बाटी अब बुढ़ंचिया का आवा वाली समय होइ गइल बा, आ का पता अब आई जाई ने, त कही चउबीसों घंटा फोने पे जबदल रहाइले। इहे त बुढ़िया का लकारी बा हमारी अम्मा, हरदम इहे कही कि चउबीसों घंटा फोने पे चपकल रहाइली, चपकल रहाइली। का बताई हमारी अम्मा, तहू से बतियाहू नाई देती। हाँ अम्मा, गोड़ धरत बाटी। का बताई बहिनी लोगन, ससुरे के विपत एतनी भारी बाय, जवन नैहरे में जीभी चटकारी लेहली, ससुरे में जीभी नाई चटकारी मिलत बाय, जीभी कलझी कलझी रहि जात बाय। कोहो भिखमंगऊ क माई, हलवाई क बिटिया, भतार काटियो, हथिनंदनवा मोटकी भैंसियो, एतनी भैंसी होती है मोटाए मोटाए, हमरे खेते के कुल गल्ला खाए खाए हजम कै नावती हऊ भतार काटियो। आ अबहिन कहती बाटू कि हमार देहिया नोनिया से घटती बा। अबहिन का बुलडोजर होवैया बाटी? भतार काटियो, मन पर का पवले बाटू। अब की चला, अब की चला, तोहरे अम्मा किन चलत बाटी। माई धियन के अब की खबरी हम लेब। ए देखी लिया, यह मेर तोर महतारी बा। फोन कै कै फोन पे सिखावे ले काम न करे हमार बच्चा। अपने पतोहिया का का तोरे अम्मा पूजा करैनी? अरे भतार काटियो, तोहारी अम्मा अपने पतोही से एतना काम करावैनी, आ तू दिन भर बैठे बैठे खटिया तोड़ैलो, तुहे दुख चापे बा, कोहो नानी। ओ ये मोरे बापा रे बापा, बुढ़ंचिया कोई मोरे चोरी चोरी बतिया सुनी रहले का? अब हम का करी हमार बहिनी लोगन, ई तो बड़ी नागिन है नागिन। ए हमार बड़की जिज्जी, बजरिया चले के कहती रहलू है, तबही तो नाई तैयार होय भइलू। भागी भागी गइलू कि नाई भतार काटियो लोगन, तहला लोगन अवर एके चढ़वले बाटू, ई तबे औरो बिगड़ गइली बाय। हाँ भिखमंगवा के बिटियावा। ए बूढ़ा सूढ़ा, हम बताई देत बाटी, जवन कहा सुनाई को है तवन हम्मे कहा, और हमरे अम्मा कुछ कहू मती। आई ललकी दखिनाही के ऊपर का गरजती बरसती बाटू। अब को चवन्नी कहियो हाथे पे धरैलू कि बाजारे से जाए खातिर रोकबू? जाब बाजारे, का करबू तू हमार? करे भर के तू का हऊ? चला देखिए तू हमार का करबू। जा जवन करे के रही तवन कइ लिहा। ए ललकी दखिनाही, रुक जा कुलिन तनकी हम बड़की बिंदी लगाई के आवत बाटी। तब का, जेतने जे जरी ओके ओतने जराइब हम। हाँ, हाँ, भतार काटियो, लगाए लिया तूने एक पौआ वाली बिंदी, आ देखाया हुआ कुली मर्दन के चमकाए, चमकाए। देखाई बूढ़ा, देखाई, का करबू? कुली लवंडा बूढ़े जवानन के सबके देखाइब, लइका बच्चन के सबके देखाइब। आ तोहार देखे के मन कही देखे, आ नहीं ते अपन अखिया फोरी लिहा। का बताई हमार दीदी बहिनी बाबू भैया लोगन, आजकल के धियावा पतोहियन के अंदरवा तनको लाज डर शरम हइये नाई बा। सास के ऊपर चढ़ लीहे, ससुर के कुछ गुनबे नाई करिहे, भतार तो उन्हन के कुछ लगबे नाई करते, उन्हन से तनको नाई कुल डेरातिन, अपने मन के कुल बहा फट हईनी। ए बूढ़ा, बाय बाय, हम तो चले बाजार। ए ललकी दखिनाही, हैरान होए वाली बात ही नाई बा, चला कुल ही न बाजार, परेशान मत हुआ, सास पतोह में उतना होत जात रहाला। ए ललकी दखिनाही, देखा कुलिन हमरे देहिया में बड़ा कमजोरी होई गइली बा, यही के नाते हम आज वाला बाटी कुलिन फल लेवे लाई चलत बाटी, खबे फल खाए खाए अपन देह बनाइब, अपने देही में तंदुरुस्ती लाइब। तब का, ऐसे में थोड़ी न तोन्हन की नाही रहब, जैसे लगत बा तोन्हन के तो पोलियो मार दिहे बाय। ओ बहन जी, केला ले लो, केला, अनार ले लो, बीमार में बड़ा काम आएगा। ले लो, ले लो संतरा, गुच्छेदार अंगूर, रस से भरी अंगूर, खाइए, आपका ओठ लगे अंगूरी बादाम। संतरा आ गया है मिठऊ, कश्मीर वाला संतरा, आओ ले जाओ केरल का केला। ए हमार बड़की जिज्जी, सहिया कहती बाटू, जिंदगी भर मर्दन का कमाई पता नाई चलती बाय। अब बूढ़ा कुली हजम कै नावती है हमार बड़की जिज्जी, त हमहू का सोचत बाटी, फल फ्रूट खरीद लेई, आ साग सब्जी घर में रहा चाहे जिनी, खरीद खरीद लई जाई ना, पूरा घर भर के हुराई लिया, आ तब हमार कौनो और के नाव नाई रहत। आ देखत बाटू देह असना देह बा हमार। हाँ हमार बड़की जिज्जी, हमहू अब फल खरीद के खाए के अपन देह बनाइबे। हाँ हो हमार बड़की जिज्जी, देहिया रही तब ससुई नंदिया डेराई है कि कहीं पटकी वटकी नहीं दे। अच्छा कुल्हिन ठीक है बाय, लाइला कुल्हिन, हम तो बाऊ लेब लंबा लंबा केला, आ 2 दर्जन अनार लेब 5 किलो, आ संतरा 3 किलो, आ सेबवा लई लेत बाटी 8-10 किलो, पूरा पैक करवाई ले। आ नहीं थी ललकी दखिनाही, काहे न हमने चली पेटिया मिली मिली लई लेवल जाई। नाही ललका बहिनी, बड़की जिज्जी के साझा में नाही ठीक बाय। जानबे करेलू बड़की जिज्जी बझाई देनी, पेटिया पर मिल के खरीदवाई दिहे, आ कुली मजा बड़की जिज्जी मारी लिहे। हमें के कुछ मिलबे नाई करी, त हम लोगन अलग है अलग है ललका बहिनी लई लेवल जाई, पेटी ओटी के काम लफड़ा न लगावल जाई। सही कहत बाटू हमार दखिनहा जिज्जी, साझा काम बाझा होई जाला, हम लोगन साझा में नाई लेवल जाई। बताइए बहन जी, आप सभी को क्या क्या दे दें? आपको लेना है कि सिर्फ यहाँ पर पंचायत करना है? आकर पूरा दुकान घेर कर खड़ी हो गई हो, न कुछ बोल रही हो न डोल रही हो। कुछ चाहिए कि नहीं चाहिए? सिर्फ देखने के लिए आई हो, देख देख कर सब सामान का लार टपका रही हो। हमन लोगन सब सामान के का लारी टपकाइबे, हमही लोगन के कुल सामान देख के लारी टपकत बाय। बताओ बताओ बहन जी, हमारे फल सभी आपस में झगड़ रहे हैं तुम लोगों को देखकर। कोई बोल रहा हमें ले लो, कोई बोल रहा हमें ले लो, हम सबसे अच्छे हैं, तुम लोग तो कुछ ले ही नहीं रही हो। अरे मोरे बापा रे बापा, अरे मोरे भैया, ये ललकी दखिनही, चला कुल्हिन दूसरे दुकानी पे। एने फला जब आपस में लड़त बाटे, कहीं हमने के पेटवा में जाए के लड़ाई कइ दिहे तो हमने के पेटवा फूट उठ जाई। आओ आओ बहन जी, सुबह के कस्टमर हो, आओ परते में लगा देंगे। अरे कुछ कम दे देना, ले लीजिए, ले लीजिए, वापस ना जाइए, खाली हाथ ना जाइए, आइए आइए, कुछ ले लीजिए। ए हमार भैया, त ठीक बा, जवन जवन हमने कहत बाटी, तवन पैक पैक कइ के दे दे, जवन हमने के पैसा बा, तवन तवन दे देबे, ठीक बा हमार भैया? ठीक है बहन जी। ओ मेरी प्यारी बहन जी, कहाँ जा रही हो सब फल पैक करवा कर? पैसा कौन देगा? अरे हमार भैया, बिहान के उधारी में लिखि ल्या, बिहान पैसा लाई के देबे। अरे बाप रे बाप, सब औरतें हमें चूना लगाकर चली गईं। अब हम क्या बताएं, औरत है, हाथ भी नहीं उठा सकते, गाली भी नहीं दे सकते। पुलिस केस कर देंगी तब हम क्या करेंगे? जाने दो भैया, क्या अब हम बताएं, कहाँ से ऐसी ऐसी औरतें पड़ी है इस दुनिया में। आज त हमार बड़की जिज्जी लहि गयल, फ्री में जेतना फल मिलि गयल, अब खाए खाए खूब खून बढ़ा जाई। कम से कम एतने फल में त 10 लीटर खून बाढ़ी हमार बड़की जिज्जी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।